कै रे अम्मा, अरे द्या कत्ता बढ़िया घर दुआर सजाए हैं गुठली के मइके मइहाँ। तो का करे बच्चा, सजाए हैं, तो उनके रुपया है तो वही बर्बाद करिन सजाए हैं। हम तो करी छट्टी पट्टी निकासन तो हम तो न सजाइत एतना। अउ का भैया, जरूरी थोड़े कि इनके मइके में जतना रुपया बर्बाद करें वतना हमहू पंचे करी। हम पंचे दिमाग से काम लेइत है, दिमाग से। हमरे घर में एक्कै मनई कमाए वाला, इनके घर में तीन तीन मनई कमाए वाली है। तीन तीन मनसवा इनके घर में बम्बई दुइ दुइ कमात, एक घर में खेती किसानी बड़े जने करत ही। अरे तो रुपया तो रहबै करी, एतना रुपया अपने सबके कहाँ रखा? अरे तब हम का कुछ कही, एक बात बताई कि गुठली का अत्ता परेशान हम पंचे करित है, लेकिन इके मइके में कौनो कमी नहीं न। इतने बड़वार मनई है, हमसे ज्यादा बड़वार। हम पंचे झूठ बोल बोल ओइका जौन है फंसाई दीना, बियाह कर लीना। गलती का एहसास होत है अम्मा। चुपाई मार के बैठ रहा रे छोटुआ, नेवता दिहिन नेवता खाई ले, हाव भाव लई ले, अब हियाँ चलते बन चुप्पे। अब मनमा ई ना सोचे गुठली पुठली का लई जाए खाते, हियाँ बैठ रहे दियो कुछ दिन नैहरे मइहाँ। अपन लड़िकवा बड़ा होइ जाई साल 6 महीना के, त लई चले, तब तक ई पंचे पैसा वैसा तब तक लगाई दिए थोड़े दिन, नहीं तो हुआँ जाई अपने हियाँ तो हुआँ खाए पिए पहिने ओढ़े में लड़िकवा के तेल लोन दवाई मइहाँ खर्चा खराबा होई, हियाँ अपन से पाली जाई तो फिर लइके चला जाई। का अम्मा, जैसन तुमहू बात करतू, हम तो सोचन ना नेवता खाबे, नेवता खाए के अपनी गुठली के यहाँ लइके चले अउबे। तुम तो और अब ये भी चली तो फिर यहाँ बैठ रही, का कहिहैं के नैहरे वाले, आहे कहिहैं पैसा लगावे का डेरात ही। अरे भैया, कहिहैं ना कुछ, अपने जाना यही बहाने लड़ाई करके बैठ रहे। भौजी साल 6 महीना अपन जौन है यहाँ से पाल जाई भतीजवा तो अपन लइके चलियो, खर्चा पानी लागी कि ना लागी हुआँ लई जाए मइहाँ। ठंडी का महीना आई रहा, दवाई दरमत, तबियत बिगड़ी, खांसी सर्दी होई तो करावे पड़ी। अतना रुपया कहाँ रखा? हमरी शादी बियाह का जोर जोर रखे रहो, सब पैसा खर्चा ना कर दियो, धूमधाम से हमार शादी बियाह करो। समधिन पाए लागी। हाँ, हाँ, ठीक है, खुश रहो। पाए लागी अम्मा, पाए लागी भौजी। खुश रहा छोटू भैया, बने रहो, नीके रहो। काकी गोड़ धरित है। खुश रहो, बनी रहो। तो बता समधिन, आवन तो कौनो तकलीफ नहीं भय रस्ता मइहाँ? अरे नहीं, हम्मे कौनो तकलीफ नहीं भय, हम ठीक ठाक चली आए ना। अरे भौजी, अपनी नंद का बोलाई दियो गुठला का यहाँ, अपने लड़िकवा से मिली लई, अतने दिन बाद ही आए हैं तब। अरे भौजी, खर्चा खराबा बहुत करे, घर दुआर तो बहुत ही सजायो। गोड़ धरी काकी। खुश रहो। अरे काकी, बस एतने आशीर्वाद दिया है, खुश रहो, बनी रहो, नीकी रहो, दूधो नहा, पूता फलो, ई बित का आशीर्वाद दीन जात है। चुपा रहो, ज्यादा बोले का जरूरत नहीं। अपने दुआरी आई, मेहमान बन के आई ही, सेवा करो। ज्यादा टिपी टिपी तुम पंचे ना करो। लियो काकी खाना खाई लियो, लियो नंदोई जी खाना खाई लियो। अरे पानी पत्ता कुछ दिया हो पहले कि डायरेक्ट खाना दे दिया हो? पानी पत्ता पन पिया, दुआरे नुकती बटत रही तो दुआरे में बैठ के पी लीना, तब भीतर आए ना। हाँ, पानी पत्ता पी लीना भौजी होरी, लाओ खाना वाना दे दियो खाई, गुठला कहिया बोलाई दियो तई अपने बेटवा खेलाई लई। खाना पीना खाई लिया भैया नंदोई जी, तो फिर ई बात करब आगे। हाँ भैया, पहले खवाई पियाई दे, तो आगे बात करा जाए फिर। खाई लियो समधिन, जौन हमरे दुआरे रूख सूख मिलत है, खाई लियो। अरे काहे का अम्मा रूख सूख मिलत, इतना बढ़िया सजावट करे, इतना बढ़िया खाना पीना बनवाए, इतना बढ़िया नाश्ता बनवाए, सब चीज, इतना तो हम पंचन का करे का औकात नहीं रही। असली औकात समझ में आई रही धीरे धीरे। खाई लियो समधिन, खाई लियो। खाई लियो ले समधिन। अरे नहीं, बस एतने में पेट भरी गा। अउ तो लियाबै नहीं भई काकी। अरे छोटू भैया, तुमहू नहीं लिहा। अरे नाही भौजी, एतने में पेट भरी गा, खाना बहुत अच्छा रहा। कहाँ का हलवाई करे रहे हो? यही भैया हरचंदपुरे के आ रहा करे रहन भैया। बहुत बढ़िया हलवाई है। जब अपने बेटवा के मूड़न करबे तो यह हलवाई जौन है हरचंदपुर वाला पठाए दिहो, तौने हमरे घर में खाना बनाई, बहुत टेस्टी खाना बनाइसी। अरे भैया, वतनी तुम्हारी औकात ही नहीं ना, औकात से बाहर, बहुत महंगा हलवाई है भैया। छोटकी, जबान संभार के बात करो, ई ना भूल हमारे दमाद है घर के ही। माफ करे छोटू बेटवा, दमाद बाबू माफ करे, हमार पतोह है थोड़ा चंचलिनी। अरे बड़कई जीजी, मझलई जीजी, वही दिन तो ये चपर चपर बहुत करत रही, बोलत रही नंदीवा। आज के मुँह सी गवा का, हमका पंचन का देख के कि डराए लाग के हूँ इनके घर में तो कहूँ कचर न दिए। है चुपा रहा, अपन बुढ़ीवा धई दे गुर्रात है बार बार। अरे भौजी होरी, गुठला का बोला, हमें बेटवा का लाव खिलाई लई। अरे भैया काहे नहीं, अरे बेटवा तुम्हारा है, तुम्हारी घरवाली गुठला बच्ची आई, का नहीं, पूरा हक है तुम्हार, लेकिन हक है तो बिल्कुल मान सम्मान से द्याबे, ऐसे ना द्याबे खेलावे का। अपन या भांजा कइहाँ, अपन नंद का ऐसे थोड़े देखउबे। जब तक मान सम्मान से, प्रेम से तुम्हारी अम्मा, तुम्हारी बहिनी और तुम सब जने न वही का लइ जइहो घरे, तब तक ऐसे न द्याबे, ऐसे न देखउबे अपनी गुठला बच्ची का। मान सम्मान से नहीं का हुआ गोली मारी के हमार भैया बोलत है? अउ कौनी बीती मान सम्मान से? अब का भौजी का आरती उतारे तो भौजी हियाँ प्रसन्न हुई? बिल्कुल सही कहे गुठला बच्ची की नंद, आरती नहीं उतरवाइत अपनी नंद का। मुदा मान सम्मान प्रेम भाव से बोलइहैं, अपने घरे लइ जइहैं तब जरूर पठउबे और जरूर जौन है कि उन्हीं का हम देखउबे। लेकिन ऐसे कहिहैं, सासू अम्मा तो बोल नहीं रही एको बार गुठला बच्ची की, तब ऐसे थोड़े देखउबे। जौनी तना हमें गुठला बच्ची के दुदकारे है तुम पंचे, ये मुसीबत में, ये परेशानी में, वही तना थोड़ा तरसो तुमहू पंचे। देखो, यहाँ लड़ाई करे कहू नहीं आवा। मुलाकात करावे को भौजी उनसे, सीधे मुलाकात कराई दिया, नहीं हम पंचे जाई। चलो रे अम्मा। समधिन, हम पंचन का चले दियो, जब तुम्हार भ्याजे क होए मन साल 6 महीना बाद तब भेज दियो। हम गुठला का यहाँ लिए नहीं आना, हमका तो नेवता दिहा रहा तो नेवता खाए आना। अपनी पतोह का हम लिए नहीं आन, जब वही का मन करी जब चली आई। जौनी तना जबरदस्ती जबरियन तुम पंचे लाई, वही तना छोड़ी जाए वाए। अरे, ई का कहत अम्मा? हम तो कही तोहसे बहिना लिहे चल गुठली कइहाँ, अपनी बेटवा खेलावे के मन करत का, तो नहीं मन करत नाती खेलावे का? हम तो हुआँ से प्लान बनाए के आन ना है कि जाबे तो जौन है कि अपने बेटवा का अपने दुलहिन का लइके अउबे। अब देख लिया छोटू भैया, अब चाहे अम्मा तुम्हार जौन कहे वो करो, चाहे जौन तुम्हार मन कहे वो करो। अगर बेटवा खेलावे के शौक है तब तो लइन जाए के परी आनी के, और नहीं तो भाई तरसो यही तना। चलो रे भैया, चलो रे अम्मा, बहुत सुन लीन गवा, अउ बेइज्जती नहीं सहबै, अतना बहुत सुन लीन गवा। नेवता खाओ, चलते बनाओ, जब आवे क होई अउबे करिहैं भौजी तौजी। वाह गुठला बच्ची के नंद, वाह, बहुत अच्छा तमीज सिखाए तुम्हारी महतारी, कही भी बड़ेन से बात करे के चाही। चलो समधिन चला दिए, जब तुमका छाड़े का मन हुए छाड़ जाए अपनी बिटिया कइहाँ। ए अम्मा, एक बात बताई, तोहका जाए क होए जाए, हम अपनी दुलहिन का अपने बेटवा के लिए बिना ना उबे। जाओ बहिनियो, तुमहू जाओ, अम्मा तुमहू जाओ। ई का कहत रे भैया? भौजी की ताई तो अम्मा के खिलाफ जात है। भूल गए तो अम्मा बचपन से इस पाली सी। नहीं बच्ची, भूल तो नहीं गए, उनका सब याद ही, अपनो फर्ज, अपनी अम्मा का फर्ज, अपनी दुलहिनी का फर्ज, उ दोनों कइती फर्ज निभावा चाहत है, मगर रोक तो बीच में यहाँ नंद सासे लगावत है। देखो समधिन, सोच विचार के फैसला लियो, नहीं फिर जौन न हुआ कोई तौने होई। का होई तौने? हमारी अम्मा कहूँ गोली दागी दिया हो का तुम पंचे? बिटिया, हम तुमसे नहीं बात करी, तुम्हारी अम्मा से बात करी थे। गोली तो ना दागी द्यावे बिटिया, लेकिन नियम कानून से फिर फैसला होई। ई सब करे कौनो जरूरत नहीं सासू अम्मा, हम अपनी मेहरिया कइहाँ चाहित है, हम अपनी मेहरिया का लइके जाब, अपनी बेटवा का लइके जाब। इहा सोच के हम हियाँ आए नेवता खाए, नहीं नेवता नहीं मारा जात है। वो तो हमारे बेटवा का निकासन हुआ रहा, तउन चले आन, हमारी मेहरिया का हमका लइके जाए। सुन रे छोटुआ, लइके तो जात है, लेकिन तोहिका जायदाद से, जमीन से, घर दुआर से बेदखल करे दइत है। तब हुआँ जाए कदम रखिसु, अलग कुरिया छा, चाहे जहाँ अपन अलग बनाए के रहू, अपनी मेहरिया के लइके जाए के तो हमरे घर में कदम रखे कौनो जरूरत नहीं ना।